चुपके से वार किया जाता है, चोरी चोरी हो, चोरी चोरी, चोरी चोरी हो, चोरी चोरी। मोटकाऊ, ए मोटकाऊ, चोरी चोरी, ए का बनावे जातू मोटकाऊ? आलू प्याज के सब्जी बनावे जाइत अम्मा, का भवा? मोटकाऊ, आलू प्याज ना बनाओ, जाओ टमाटर तूर ला जाओ खेते से, टमाटरे आलू का सब्जी बनाइ ले, बढ़िया जूसदार, रसेदार, बढ़िया चारी फारी चारी फारी। अरे तो अम्मा पहिले बताइ दिहो होतू, छोटकी गए है खेते मा गोबर फेंकाए ला। अच्छा फोनवा करे देइत, लइके गए हुए अचरे में बांधि के त ले आवा जाए। हेलो, हेलो, अरे कलुआ, अरे अम्मा तोर खेते फोन लइके नहीं गए का? अच्छा चल ठीक है, रखो। जा मोटका, तुमहिन तूर लाव जाए, फोन लइके नहीं गए छोटकी, जाओ तूर ला दे टमाटर, बढ़िया जूसदार सब्जी बनाइ लियो। आज आवत होइहैं थोड़ा मेहमान, दो चार ठइया हमरे मइके से अइहैं, जाओ तूर ला जाए, बनाइ लियो सही घरी के जूसदार कुकर भरि के। अच्छा चलो ठीक है अम्मा, जाइत हम तूरी के लाइत है। भैया बहिनी होरे जाइत जाए टमाटर तूरे। हाँ बहिनी होरी, टमाटर तो इस साइत महंगान है, मुदा हमरे खेत में टमाटर लगाए रहन हम पंचे, तो वही मइहाँ बेचो जात है और वही मइहाँ खावो जात तूर तूर के अपने घरन मइहाँ सब्जी बनत है। आए रहे बूढ़ा के मइके के मेहमान, तो वह जूसदार बनी तो सबका होई जाई, 15, 20, 25 जनन का खाना बनी। तो आलू प्याज बनाई तो बहिनी हम सूखी सूखी बनाई तो कहू का पूरा न परता। यही से बुढ़िया कहत होई कि टमाटर ले आओ जाए, रसादार बनाई लियो। आपो लोग का खाए के होए बहिनी होरी आलू टमाटरे के तो आ जायो। बढ़िया खेते के टमाटर, बढ़िया फ्रेश देसी टमाटर है, देसी धनिया, आ बढ़िया आलू उबाल के बनउबे बहिनी, मस्त चटाकेदार चट चट बढ़िया खाबे सब जने। आपो लोग आ जाओ। हाँ बहिनी, चली जाई, नहीं बुढ़िया उता होई, फिर आ जाई तो कही अब बतलाती नहीं। लोले लाल की नानी, हम कहन चली जा टमाटर तूर ला जा, तो का जानी कैसे बतलात हलवाई के बिटिया। अरे जाइत है अम्मा, अपनी भैया बहिनी उनसे थोड़ा बतावे लागे न है कि आज हमरे घर में आलू टमाटर का सब्जी बनी, आ खाए खोए तो आ जा, नेवता देत रहन सबका। मोटकाऊ, बाद में बतलाई लिहा भैया बाबू हुन से, जाओ पहिले लाइ के बनाओ जाए, 10 बजे तक का आवत होइहैं रिश्तेदार। जाइत है अम्मा, जाइत है। कैसे बनी रमा, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी? बहिनी होरिउ, आ बेटा बेटी होरी, आप लोगन के घर मा अगर टमाटर न हुए तो हमरे खेते में खूब गझिन के टमाटर लगाए बोए हन, लई जाए आए। काहे से बहिनी, इस साइत टमाटर बहुत महंगा है बहिनी। हाँ भैया बाबू लोग, खरीदे के जरूरत नहीं ना, हमरे घरे चले आए, हमरे खेते में बहुत टमाटर लाग ही, अब लई जाए आए, एक एक बोरा दे दिया बस सब लोगन का यहाँ। हाँ, आ फ्रिज में यहाँ अपने सब जने धर लियो, जइके जइके फ्रिज है, आ धर धर के खायो, काहे से इस साइत बहुत टमाटर महंगा है। अम्मा, ये अम्मा, कहाँ गई बड़का जिज्जी? मोटकनी गा टमाटर तूरे। चलो तुम पंचे घर का धंधा कर लियो, जौन बाकी रहि गा हुआ। मेहमान आवत हमरे नैहरे से, जल्दी बनाए खवाई दियो। आलू टमाटर के सब्जी बनाई लियो, चाउर बनाए डाल दियो थोड़े, एक बटुआ रोटी बनाई लियो। इके मने बुढ़िया अपने नैहरे से बहुत सही घर जनन का बुलाए है। हमहू चुप्पे खसा के ले मंझलई जिज्जी करबै करिहैं घर का धंधा। लिया ई आलू काटि लियावा बैठ के मंझिला, काटि लियावा तब तौदी लौता होई मोटकानी टमाटर। अब गुगुटा हो तनी देर होई गई, आई नहीं ना अबै तक का खेते से गोबर फेंक के। अम्मा रहि जाओ, अबै हमहू आइत है, थोड़ा दुआरिया काम है, सरिया बहार ले जाए फिर आई। हाँ बहिनी, हमहू चुप्पे खसा के लई, सब जनी त हुआँ बढ़िया खेते मौज करती होइहैं सबेरे सबेरे, हमका अकेले धंधा बताए दिहिन बूढ़ा। हमहू चुप्पे खसा के लई, जब बड़काई जिज्जी अइहैं त हमहू अउबै साथे चूल्हे में काम करावै। गोरी है कलैया, दिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। गोरी है कलैया, गोरी है कलैया, दिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ, अपना बना ले मुझे बालमा। कैसे बच्ची, तुम दुई जनी हियाँ कहाँ से आई गई? अरे हम जाई जा खेते टमाटर तूरे, बुढ़िया मंगाइसि, कहिस कि जाओ आलू टमाटर का सब्जी बनाई लियो। आ तुम पंचे तो कम से कम घर मा करतू, तौधी अपन और काम करतू, चौर ओर चढ़ौतू, आटा वाटा सानी के रखतू, आलू आलू काटि के रखतू, हम लई नहीं आइत। तुम दुई जनी का करे हमरे पाछे पाछे लागी गई? अरे बड़काई जिज्जी, हम कहा कि थोड़ा हमहू सैर करि आई जा खेते के, फिर साथे मिले बनाई लीन जाई दुई जनी, तीनी जनी। मने घुघुटाहौ आ जुल्फाहौ, दुई जनी हमार पीछा कब्बो जिंदगी में छोड़िहौ ना। चाहे जहाँ का जाई, बड़काई जिज्जी के पछवाई लियाहौ जरूरे। जब मर जाबे तब पीछा छोड़्यो। अरे बड़कई जिज्जी, ई भी त ना बोला तिनी सबेरे सबेरे, सुबह सुबह बोला बड़कई जिज्जी, तुम त और रिसियाई जातो बिना फालतू। अब चल अच्छा जल्दी टूरी लावा जाए टमाटर, फिर जौने भागी आवा जाए, हल्दी से बनाई ली जाए सब जनी मिली। बूढ़ा के मइके के आए हैं रिश्तेदार, आवे वाले हैं। कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी टमाटर बिना सब्जी, कैसे बनी? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी टमाटर बिना चटनी, कैसे बनी टमाटर बिना चटनी, कैसे बनी? अरे हाँ बहिनी, चटनियो खाए का मन रहा, जौन है सब्जी खाए का मन रहा। यतनी महंगा टमाटर बहिनी खरीदा, कहाँ खरीदी जाए? हम सोचेन चला मोटकव के खेते में टमाटर है, टूरी लाई चले, आपन सब्जी बनाओ, हुमा क्या खाओ, आ बढ़िया जौन है चटनी बनाओ, चारि फारी, चारि फारी। अरे हाँ बहिनी, खरीदे का माने का कहाँ? आप लोग का खाए को टूर ले जाए मोटका नौकाई में। हाँ, चोरा चोरा बढ़िया। कैसे बनी हो रामा, कैसे बनी टमाटर बिना चटनी, कैसे बनी? आओ अब चटकीला, तुम्हारा दांत टूरी था भाई, भतार काटो, हमरे टमाटरिया में यहाँ खेत में टमाटर चोरावे आई। पकड़ रे, पकड़ मंझली, ये तसलावा पकड़, इका बताई हम। रुक जाओ, कहाँ का जातू? रुको तो तई तुमका हम बताई, तुमका हमार टमाटर मिला चोरावत, अतना महंगा टमाटर, तुमका पता नहीं कि हम बेचे थे टमाटर, अब बेच के जौन है कि खर्चा पानी इहिम से चलत, इहिम घर गृहस्थी चलत, आई हमरे खेते का टमाटर चोरावे। अरे पकड़ा बड़काई जिज्जी, पकड़ा नहीं, भागी जात चटकिलिया। बता चटकीला, बता, चोराई हमरे खेते का टमाटर? बताओ, जल्दी बताओ कि तुम्हारा दांत टूरी दई हम। अरे बड़काई जिज्जी, दांत वांत ना टूरा, पकड़ा ये का, ये पटाके पटाके टमाटर में घसा घसा रे मारा ये का। ये बहुत हर चीज चोराम जुटी रहत। आमन की बेरी आम चोराए लई, मऊहन की बेरी मऊहा चोराए लई, साग सब्जी लगात ओह चोराए लई, बिना चोराए तो का बसारे नीन भतार काटी के का पकड़ा, कूटी कूटी का मारो। अरे नाही बड़काई जिज्जी, छोड़ी दिया, हम ना चोरउबे, हम ना चोरउबे, आज के बाद कसम खाई त कसम बड़काई जिज्जी। नहीं बड़काई जिज्जी, आज छोड़े ना, ये तो कसम रोजा खात। एका पकड़ा, एका खूब पटक पटक के मारो। ये रह दे मटकना, छोड़ी दिया, अब ना चोरी करबे, कान पकड़ित कसम खाइत, अपन ये सबके, अपने सास ससुर के कसम, देवर जेठ के, सबके, दुल्हा का कसम, सबके कसम खाइत, छोड़ दिया मटका, छोड़ी दिया। नहीं बड़काई जिज्जी, छोड़ियो तो ना आज ही का, छोड़ियो ना, नहीं हमहू आई जाई पकड़ी आई ही का। अरे नहीं, रहे दियो, रहे दियो छोटका, हमहिन बहुत हन। आई रहे हैं बड़िया, हमार टमाटर टूरे आई रहे हैं बड़िया। हाँ?